जीजी, हमरे सबके जिंदगी में इहै कुल करे के लिखा बाटे हमारे जीजी। मने एमए बीए पास कइके अब गोबरे गड़े में रह गए हो। अब्बा, अब्बा, गोरहरका बहुत तोहरे मजाक आवत बाटे, हैं? अरे दादा, एमए बीए करे रहन ना, ई नाई जानत रहन कि दहिजरक पुतवा हमसे गोबर पथाई और गेड़ छिलवाई। हम तो जानी कौनो लायक होइ जाब, लेकिन एकरे घरे बियाह होइ के, ऐसे बियाह होइ के हमार तो जिंदगी झंड होइ गए, झंड, हैं? अरे कहूँ दो चार पैसा के नौकरी पावत ना तो राज करित राज एकरे किहाँ। कुल के लिए तरस जाए, कुल के लिए तरस जाए, दहिजरा के पुतवा किहाँ। खाली नरक बना के दे दिन हमारी जिंदगी, हैं? इतना पढ़े लिखे कौनो फायदा नाई है या घर में दादा। दहिजरा के पुतवा जन बुढ़ंची का का करवावत याटे है, जीव कहत राम जाने बुढ़िया अक्को करम न छोड़े, उहे बटउवा चढ़ाए बाटा है। हाँ। अरे बहिनी, ई जिंदगी और ई दहिजरा के पूत चाहे जौन करावे, मने नैहरा में दादा हम एक तिरिन ना, एक गिलास नाई धोवे रहन। और हियाँ आए के 20 मनई गिलास हम धोई दादा, कपड़ा धोई, जौन कि नैहरा में आपन कपड़ा नाई धोवत रहन। अरे हमारी जीजी बड़ाई करत हो तो हंस हंस के राम जाना तू। अरे का करी, बुढ़िया नाई बाटे हंस ली दादा, नाई तो या घर में हंसक रुअक लाग बाटे, हंसक दादा, ई खाए पिए के तो बतिये छोड़ा, मने हंसक रुअक लाग जाता दादा या घर में। बुढ़िया नाई बा हंस ली, गाय ली, मौज मस्ती कर ली, नाई तो बुढ़ंची के आगे तो अनपढ़ गवार खानी रहे के परत, हाँ। और जहिया मूड़ सटका ना, वह दिन हम सिखाए दियब, हाँ, कि हमहूँ एमए बीए पास करे है, जानू, जब तक बचावत है ना, तब तक भर। नाई तो ना हम ऐसन पढ़ाई पढ़ाइब ना कि उनके सात पुश्त तक नाई पढ़े पढ़वाए होइहैं। लेकिन माने के परी बड़की जीजी, खाली यह दुइये पतुआ चाहे जवन कराए लिया ना, आ जवन छटकी से कराए लिहे राम जाने, जसना बस भगवाने जनिहैं। करियठा खाई नाई चार ठी का धन दौलत लाई है, दो चार ठी बर्तन वही बुतान राती बुढ़ंचा। अरे बर्तनवा खियाए बूढ़ा के, देखी एक दिन हमरे सब बनाए ना खियाए, देखी उनके बर्तनवा खियावत है, बड़ा खियावत है, फ्रिजिया खियावत है दादा, है। अरे बुढ़ंचा खाली धन के लोभी बर्बाद होइ गए। हाँ, करिया करिया पतुआ लाए है, ना देखब ना, ना कत्थुम नाई बाटे, ना खूबसूरतियम बाटे, ना पढ़ाइये लिखाइयम बाटे, ना कमो धंधम बाटे, खाली घर में घुसरी रही, घर में घुसरी रही। अब बुढ़िया चुगली हमरा सबके बारे में करी कि बुढ़िया तने हमके बोला है, हैं, हमके बोला है। अरे ललका, बुढ़ंचा पाए गए सुतार पतुआ पढ़ी लिखी नाती घर, घर बर्बाद रहा जानू। हमरा सबके उते मने दादा घर बनी गए, घर बनवाए देन इतना मेहनत कई कई के, खेती बाड़ी कुल पूरा खेतम 4 बीघा हम कहत है कुछ गरड़ा जाम रहा। हाँ, कुछ गरड़ा गैन ददई ओका हंसिया ले ले, खुरपा ले ले, कुदाल ले ले, महीना भर ले सफाएन जोतवाएन, तब गेहूं मार करकस लागत है, धान करकस लागत है, जानी? और एक ठी आई वो तो खाली घर फुकनो होई, हाँ, खाली कुल ओर से पैसा, पैसा है, पैसा। आ मर्दा दहिजरा का पूत बाटा, पैसा कमा कमा दियाला, आ ना जानी कहाँ उड़ावा था, नैहरे भेजवावा था, फलाना ढकाना, हम तो दादा कचाई गए हई। अब बाटू हमारे जीजी, जौने दिन हमरे मुँह लाग गई ना, जाने भगवान का ती इज्जत पानी हम उतार दियब। हाँ, होइहैं अपने आप में ठीक बा जीजी, हमरे सबसे सुंदर नाई है, हमरे सबके एको गुण नाई पाही जानी। हाँ, जितना हमरे सब या घर में कुल कई धई लियत है ना, उतना केहू नाई करा जीजी। वो देखा तू अपने बगलिया, राम जाने रोज सास पतोह हम, रोज सास पतोह हम पटकउल होता संझा सबेरा। हाँ, वो नाई करे चाहित है। बूढ़ा तो हमेशा लतखोरई वाला काम करत है, जानो, लेकिन बहुत बचाई थे, कही तो पढ़े लिखे है का, वो अपन जमाना बर्बाद करी, हाथ उठाई, ठीक है। ये कुल जीजी जब कवन फायदा रह जाई, जब हमहू अनपढ़वन खानी कह दिया, मार देब, गरिया देब, जीजी पढ़े लिखे कौनो फायदा नाई होई, जानी। यही नाते कुल बचाई थे, लेकिन का करी, कभो कभो तुहू तो हो जाला बूढ़ा से, कितना बर्दाश्त करे हमारे जीजी, बर्दाश्त करे कौनो हद रहा था, जानियो। बुढ़ंचा जतने हमरा सबके कह दी थे ना, वतने हमरा सबके गरियावत ही। तुहू बाटू ललका, अगर आज जो बूढ़ा जाने भगवान हमसे भिड़ गई, तो उनके जाने भगवान ये करम नहीं छोड़ब। हाँ, नैहर से लइके ननियाउर, फुफुआउर, कहूँ बहनुआउर, कुल एक कई देब। आज जाने भगवान कुल उनका सब पैसा हमार छोड़ाई दिया, बहुत बोल बलाई गई। रे हमारे जिज्जी, देखत हो दादा, कैसा हर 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 बयार चलत बाटे, ठंडी ठंडी जिज्जी। हाय रे दादा, एक तो स्वेटरवा पहन के कमवा नाई कइ मिलत, मरब चाहे जियब, स्वेटर उटर पहन के नाई काम करब दादा, मने गंदा होइ जाई, सरफ साबुन लावे के दाई, सबके करेजा फाटत है, काम करे के दाई करेजवा नाई फाटत है। हाँ, एठी जौन बाटे ओकर बपवा दहिजरा के पुतवा, उहो नाई देखात है, उहो जीव कहत हमहूँ चार गारी संझा सबेरे गरियाई तब ठौरी होइहैं, दहिजरा के पूत है। यहाँ यहाँ चौराहा पर चौराहा पर घूमी अइहैं, तब नाई जूड़ी पियली, और गेर छिलक कह दिया तो दुनिया दुनिया ठंडियन के ऊपर लूट पड़ी। अरे ये मोरी मइयन हो दादा रे दादा, बहिन तोहन गेड़वा नाई बिछ भाई बपई है, मने भैंसिया ताकत याटे बान्हे के जून होइ गए है। हम तो जानी कोयर वोयर काट भाइयन के सब, हाँ, लेकिन तोहरे सब बहुत बौराई गए हो, बहुत जंगर चोर निकल गए हो, ठीक है, काम चोर निकल गए हो, हाँ, अक्का काम ढंग से लौकत नाई। हे बुढ़ंचा, बहुत ज्यादा तोहरे जवानी घेरे बाटे, हाँ? देखात नाई है, केस बिलगात नाई है, हाँ? सुबह रस का करत है? अरे, इतना तुम्हें देर होत रहा, भैंसिया गोरुआ चिंता धरे बाटे, तो जौन एठी पतोहिया लाए हो, गिन के लाए हो, किन के लाए हो, देख के लाए हो, हाँ? वैसे कटवा ले ओकरा कोयरा, बनवा दे ओकरा भैंसिया, है बुढ़ंचा टुढ़ंचा। अरे, खाली तोहरा आँखी में हमरा दोनों मिला गड़ित है, गड़ित है, हाँ? अगर हमरा से मर जाब ना बूढ़ा, तो तोहरा तनिको भर आस नाई गिरी, हाँ? और वो का कुछ हो जाई, जरे तो ये कराला, जरे तो ये कराला, भतार काटो नहीं के। हाँ, काहे ना बुढ़िया बान्हे रे भैंसिया, बुढ़ंची, काहे नहीं बान्हे, हाँ? अब ही जिद पे, ही जिद पे हम कोरवन नहीं जाब काटे दादा, हम मर जाता है। गेड़ पाती लाई, इतना मनहा से मशीने में अकेले हीची ललकी धरावे, हाँ? लागत है कुल खनवा हम ही खाए लिए, हम ही लेके जा धना दौलतिया, कुल हम ही दिए बूढ़ा है। अरे ली सब, खाली हमरे सबसे धुनुआवत है रुई खानी बस, बुढ़ंचा, हाँ? खाली, खाली जब तक छूट दे ना तब तक भर, हाँ? जौने दिन मोटका अपने आप पे आइ गई ना, बुढ़ंचो कहत तोहार एक करम, एक करम नाई छोड़ब, हाँ, जिए लायक नाई छोड़ब, बताइ देत हई, ना घरे के रहबो, ना घाटे के रहबो। हाँ। कहे लोला लाल के नानी, बहुत जबान तोहर सबके बढ़ गया बाटे, हाँ, बहुत बढ़ गया बाटे। अब्बा ना राखी लगा के जबनिया खींच लाइब, हाँ। ए बुढ़ंचो, हे तब ई कोशिश ना करू, सपने में ना सोची बूढ़ा हो, नाई त हम खिंचवाइब नाई जमे आपन जबान, ठीक है, हमहू पकड़ के खींच लाइब, ठीक है, हाँ। ई ना सोचू, ठीक है? अरे पढ़ी लिखी है, ठीक है? तुमसे ज्यादा दिमाग बाटा है। हाँ, तो एक थप्पड़ मारबू, हम एक दुई थप्पड़ मारब। हाँ, तोहार कुल चर्बी छोड़ाए लेब, जौन बना बनाए दादा ठंडी में बुढ़ंचा के फुलौरी खइहैं, फुलौरी खइहैं, पकौड़ी खइहैं, पूड़ी खइहैं। हाँ, हमरे सबके हाथ से बना बना मेर मेर के खा लेत हो, और ऊपर से बौरात है बहुत ज्यादा, हमरे सबके खून पीबू। हाँ, चली जाओ बूढ़ा नाथ, कहत ही एक्को करम नाई छोड़ब। हाँ, जौन काम करवा कोई अपन निक्की पतोह जा करवाओ दादा, हमरे बस का नाई है। हम आजा जात ही, आजा जात है नैहरे। हाँ, तो सके बद्दई हम न छोड़ा दे न तो कहू का कहत रही। जैसे घरा जाब ना, ना खंगार हो जाए तो कहू का बुढ़ंचा, हाँ, कि हमार मोटकी पतोहिया कहत रही।